मने कहो साहेब, ई तू बिजुलिया के तरवा प आपन चूतर घसर के बिजुली पैदा करत हो, हैं? काहे भूजे डारत हो नास बनाई के पूरे इलाकवा भरे कहिया? खन जड़बो, खन घटैबो, कुछ कुछ काटा करत हो दिना भर। तू बौरान औरान तो नाई हो, हैं? बताओ हमें का, बड़के तू साहेब बना घूमत हो। इतना तमीज नाई बा तोरे कि मने 45 डिग्री से ज्यादा टेम्परेचर चलत है पूरे जिला भरे के। अब इतनी गर्मी में पूरे जिला भरे के निवासिन का तू भूजे डारत हो नास भर। तुम्हें मने दयू दुनिया के कुछ डर है? मनई कोप तोहरे ऊपर है कि सोझे दैवे कोप होइ गए है एकदम से। बा काका, तू बहुत ढेर बतुआ न बाझे के, सारे से पहले का चार छह फैट मार लिए जो, मार के मनई बना दियो, ओकरे बाद तब बतुआओ। जाए सार कम कर, हियाँ बैठ के चोर काटे अस, जैसा नीमी के पाती हिली तैसा कच्च से बिजली काट के बैठ जइहैं। मने कुछ तोहरे घरा से आवत है बिजुलिया कि तोहरे बप्पा दहेज में पाए रहे ई बिजुलिया? रुपया देइत है हमरे सब। मीटर में तो तू लगाए दिहो प्रीपेड, पहले रुपया लेबो तब चलैबो। अब वहू पर तू सप्लाई देत नाई तैयार हो। तू मनई हुआ कि अलगे कहूँ दुनिया से आए हो सार नहीं का? ए हे, तमीज में हो जाओ तुम लोग। हम सरकारी मुलाजिम हूँ, हमरे साथ कौनो बदसलूकी करोगे, अबहीं पुलिस बुलाए लूँगा, सबको उठा के जेल में डाल देगी। राष्ट्रीय सुरक्षा कानून लगेगा, इतना बताए दे रहा हूँ। तनिका मुलहिजा करूँगा नहीं केहू के साथे, यही से आपन जबान संभाल के तब निकालना हियाँ। हमरे साथ कौनो बेइज्जती हरगिज बर्दाश्त नहीं किया जाएगा। मने तैं सारे पूरे जिलवा भरे के साथे जास्ती करत, तोरे साथे जास्ती न होए तो कुछ अलगे दुनिया से आए हो सार नहीं का? अब पुलिस दरोगा का तू ही जानत हो, वह मनई नाई हो, उनके गर्मी नाई लागत, वह नाई सोते, अनाज नाई खाते। अरे मुँहा बंद करो ना, अब्बे चाहे बैठा नहीं। अब उ रगड़ान रगड़ब कि भूसी छूट जाई तोहार सार नहीं का, बहल्ला ससुर कम कर। अब रगड़ का मुँह भर करिया कर दे मात मात तोहार। यह धौंस दिया एक तो सार, 24 घंटा में 48 दाईं बिजली कटी है। अब बोले पर यहाँ नौटंकी बतावे चले है। तू मने अपने घरा से पानी वानी डाल के बिजुलिया बनावत है सार, कि घी डाल के का बनावत हो? रुपया देता हूँ हम लोग पूरा भरपूर, जितना सरकार बिल बना के देता है पूरा पैसा देता हूँ, तो सप्लाई दे तोहर नानी मरत ही। ना, ना तो सप्लाई ना देब, जाओ, जाओ, जौन तुमसे होए सपरी तौन हमार कइ लियो, जैसे मन कहे तैसे शिकायत कर दो, तो डराते वराते नाई फलाने। बस, बस यही चीज का तो इंतजार रहा गजवाधर पांड़े का कि तू इहे बात बोल दियो। आज बच्चा तहार ऊ हसरा करिहैं गजवाधर पांड़े कि तू बिजली तो बहुत दूर का बात कही होई गा, केहू के नारा काटा भुलाए जाबो। ना, ना पांड़े, मारब ना हो, तो सरकारी मुलाजिम हो, इनके ऊपर हाथ उठाई उचित नाई है। वह समय ड्यूटी पे बाटे, मार पीट न करो, जवन कुछ कहा सुने के होए, तवन मुँह से कहा। बस काका चुप रहो, यक्को शब्द बोले भर ना। आज ये फंदा में आइ ग बाटे तो गजवाधर पांड़े न वो मेर समरा कह के गई हैं कि इनका करिहा कुछ रोज तक न सुझाई। या ससुर चरकट कम कर, फ्री में सारे बैठ के हियाँ तनख्वाह लियत है। मैं, हमारी साली आई हुई थी, उसका सहेली भी आई हुई थी। यही गर्मी में वो बेचारिन ऊबि के चली गई अपने घरे, हमार जुगाड़ कुल धरा के धरा रहि गए। ऐसे सारे से हम चिरौरी कइ के गए ना कि केरे सारे चरकट 2 दिन तक बिजली दे दे, जौन का 10-5 हजार तक हम सारे घूस दे दी, लेकिन यक्को बतिया न मानिस सार। आज तो बच्चा तू बहुत गलत मनई के पाटा में पड़ गए हो। आज के बाद ई शब्द तू भुलाइ जाबो। तबो पांड़े जी मारव न जका सारे का, जवन कुछ कहे सुने के होए मुँह से कह के काम चलाए लियो भैया, मारब ठीक नाई है यका। आ चिरौंजी काका, मैं ये ससुर मनइन तो हूँ, छुट्टी हुए के समय होइ गए, 4:30 बज गए है, ड्यूटी टाइम पर नाई बाटे, या सार फ्री फंड के तनख्वाह लियत है हियाँ बैठ के। गाँव के बेरोजगार लड़कन का लगाए बाटे, वह कुल बेचारे खम्भा चढ़त हैं 100-100, 200-200 रुपया के लालच में, अब हियाँ बैठ के खाली सिट डाउन ऊपर नीचे करत हैं। यही चीज के लाखन रुपया तनख्वाह लेत बाटे सरकार से। कटिया कनेक्शन इतना पूरे इलाका भरे में चल रहा है, बपहर इनका तनिको नजर नाई है। ये सार हियाँ घूस खाए खाए मोटान गए, इनका चमड़ी मोट होइ गए है। ऊ चमड़ी आज गजोधर पांड़े छोल के पातर कर दे हैं, जौने इनके गर्मी लागे। अब ये जनता के दर्द समझाएं। नाहीं, नाहीं पांड़े बाबू, एमहन हमार कौनो गलतिया नाहीं है भैया। ये सब गलती होइ गए, मुँह से निकल गए, का कुल बात कही तो ये सब गारी गुप्ता दिए लागे, यही नाते हमारा वकील नाहीं काम किहिस है। बकियवा एमहन हमार रत्तिउ बराबर गलती नाहीं है। जैसे सप्लाई आई तब तब हमरे लोग दियब, कुछ हम अपने घर से बिजली बनाए थोड़ा दे दियब, ऊपर से नाहीं आवत है भैया। गऊ किरिया खाए कही त कहो गन्ना गौरैया उठाए लेई, हम्मे सप्लैया मिलतै नाहीं अगवा से, वहीं लखनऊ से नाहीं पास हुअत बाय भैया। तब सारे त हियाँ का आलू निकलत ही बैठ के? आय, काहे खातिर तू साहेब सुबह बन्या है, जब एतना न बताए पावत तू अपने अधिकारिन का कि हमरे इलाका में कितना बिजली की जरूरत है? है ना पांड़े जी, ई बात तो बिल्कुल झूठ बोल रहा है, सही नहीं बोल रहा है। अब्बा एकरे पास कौनो विधायक, सांसद, मंत्री के फोन आ जाए कि उनके कारखाना में बिजली जाए के है या उनके घरे कुछ कार्यक्रम है, शादी ब्याह है, तब ये चाहे जहाँ से बिजली लेके यहाँ उनके घरे सप्लाई दे हैं। जनता के इनके पास कौनो सुनवाई नाई बा सार के लगे। अब जैसे अब हथवा लगाए दियो है तो चार छह हाथ मार लियो इनके वही कनपटिया पर, यहाँ बाएं कनपटी पर अपने दहिने हाथ से तीन चार झापड़ गन के मार दियो। जब जब ये अपन गाल छुए तब तब इनके होश आइ जाए कि जब अब हम बार बार बिजली काटब तो फिर कनपटा लाल कर दे हैं जिला वाले। नहीं, नहीं बाबू, मारव ना, हमें जैसे कनवा से वैसो हमरे कम सुनात है, चोट लाग गए रही बचपन में, अपहर मार देबो तो एकदम मैं बहिर हो जाब हम भैया। नहीं तो वही कनवा तोहरे हम मरबे हन, जौने तू एकदम मैं जपट धैले हो एक काने से। जब तोहरे ना सुनाई पड़ी एक काने से, तो ई बात तोहरे उम्र भर याद रही कि जो दोबारा कुचुर कुचुर हम बिजली काटेन, तो जिला वाले हमरे ऑफिस में आए, हम अबकी दूसरा कान हमार जपट कर दे हैं, जानो? हे बाबा, तू तो बुजुर्ग मनई हो, छुड़ाई लियो हमें इनसे, कह दो मारे पीटे ना। अरे हम बहुत इज्जतदार आदमी बाटेन, साहेब हुई यहाँ का जतना कर्मचारी ऑफिस में है, सबका हम मालिक हन, हियाँ सबसे बड़ा अफसर बाटेन, सबके सामने कह दो बेइज्जती न करें हमें ना। ई मामला हम सुप्रीम कोर्ट तक लेके जाब, का बताए जाइत है, ये का सजाए नहीं दियब हम। नहीं, नहीं, तुहैं मारा ना जाई, खाली तू एक चीज का हमें लिखित में आज दे दियो का कि तू चाहे 6 घंटा बिजली देबो 24 घंटा में, लेकिन वमहन 6 घंटा में यक्को मिनट यक्को दाईं कटी नाई। ई जौन तू कुचुर कुचुर काटत हो बार बार, यक्का लिख के दियो कि नाई कटबो आज से। अब वह 6 घंटा में बराबर सप्लाई मिले के चाही, ठीक है? जौने आदमी उ 6 घंटा मुकर्रर रहे, वमहन सोइ लिए, अपन काम बूत कइ लिए, मोबाइल वोबाइल चार्ज कइ लिए। यक्का जब तो तू लिख के दिए तैयार हो तो तुहैं छोड़ दीन जाए, और नाई तो आज बच्चा बांध के मारब, खाली मरबे नाई करब, करंट छुआई तुहैं सारे ही बैठाए के तुहैं। अरे तो महाराज, एका कुल जाए तू सरकार से कहब, शासन प्रशासन से कहब, वह जब सप्लाईया दिया है तो हमें का कमी है, का दिक्कत है तुहैं सबका सप्लाई दिए महिया? ऊपरा से ना आई तो हम कहाँ से पैदा कइ के दियब? हमें माफ कइ दियो, तोरे का गोड़े गिर जाई हम। हम का जानी सरकार और शासन सत्ता का सारे चोर, हैं? रुपयवा हम तोहरे ऑफिसिया में जमा करी थे, कागजा तैं हमरे घरा पठवती, कनेक्शनवा तैं किहे है सारे, तो हम सरकार वरकार का का जानी? सरकार का तू जानो, तू उन्हें सबका समझाओ, ओसे हमें कौनो मतलब नाई है। हम तो खाली तुहैं जानी थे कि तोहरे ऑफिस से बिजली हमरे हियाँ आवत है, तू ही वका नाई आवे दिया थो। तो जहाँ से मर्जी तहाँ से लेके आओ, तू यही खत्ती हियाँ बैठावा गए बाटो। समझो, उ सरकार से पैसा यही खत्ती लिया थो कि सप्लाई देबो इलाका भरे में। अब जब तू सप्लाई नाई देत हो तो हमरे लिए तू ही सब कुछ हो। और तुहैं गढ़ब आज, खूब नीक के गढ़ब, जब तक मन मान न जाई तब तक मारब तुहैं आज। तो लाइनिया काटे के मतलब ई है कि जैसे अब बिजली रहा है, गर्मी के सीजन है, कहूँ थोड़ा बहुत स्पार्किंग हो जात है तो आग लागे के खतरा रहत है तमाम। आंधी पानी देखते हो कौनी मेर आवत है, यही कुल वजह से थोड़ा बहुत हमरे सब काट पीट दिन करित है, बाकी का अपने मन से नाई काटित है। वका माफ कर दियो, मारब पीटब ना, बाकी हम आगे चिट्ठी लिख दियब शासन प्रशासन का, वह बिजली दिया है। ए सारे तैं झूठ बोलिस, तोहरे सबका नकारापन हुए। ठंडे के मौसम में जब बिजली के इतना जरूरत नाई रहा तब करत का हो? तब बैठ के साथ तो कुर्सी सेकत हो हियाँ। तब इलाका भर में घूम के पूरे क्षेत्र के लाइट कनेक्शन सब सही करो। कटिया कनेक्शन चलावे के 5500 रुपया महीना सबसे साथ वसूलत हो, तोहरे लोग जाए के सब वसूलत है। अब चले हो हमसे बतकही छाँटे, तू चुप्पा बस खाली लिख के दियो हमें कि तू बिजली कटबो नाई कुचुर कुचुर, नाई आज तोहार दुइनो हाथ काट के लेके चला जाब अपने घरे हम। अच्छा ठीक है, अबहीं हमें बख्श दियो। अब कोशिश करब कि तोहे सबका बराबर सप्लाई मिले, चाहे जौनी जतन से मिले, बाकी माफ कर दियो हमें। जौन कुछ भय वका तो भाई अब बदल नाई सकित, लेकिन आज खत्ती छोड़ दियो बाबू। अरे जी, छोड़ दो, मारो ना। अबहीं न मारो, जब दोबारा यही मेर का हरकत करिहैं, तब हमें सब फिर लौट के आइब। अबकी उ धौंजान धौंजा बन नहीं कि कुछ दिन तक एहसान न सुधरिहैं। हाँ, तो आज एका आखिरी वार्निंग जानो हमरे लोगन का। दोबारा अगर यह मेर के कौनो हरकत तू किहो, अरे तो या तो तू ट्रांसफर लेके भाग जाबो हियाँ से, अब नहीं तोहार पूरी देह मूज कर दे हैं, गजोधर पांड़े केहू के न डरइहैं। हर एक एक मुकदमा और लड़ लिया वो मंजूर है, लेकिन यह मेर के गर्मी में भुट्टब नाई मंजूर है। अब भैया तोरे सबसे ई कहा था कि कॉमेडी वीडियो रहा, ई वीडियो देख के तोहे सब ई कुल हरकत करे में न बाझो। ई खाली एक समझावे के तरीका रहा कि जौन अफसर लोग बैठा हैं ऑफिस में, कुर्सी सेंकत हैं, तोहे सबका वार्निंग होई। शराफत से जवन कुछ तोहे सबके काम है, ओका ईमानदारी और मुस्तैदी से करे चालू कर दो, ना जनता के रिस जहिया आउट ऑफ कंट्रोल भय, तहिया ऑफिस छोड़ छोड़ के भाग जाए के पड़ी तोहे सबका। जौने जनता के टैक्स के पैसा पर तोहे सब आपन जिंदगी जियत हौ, लड़का बच्चा पालत हौ, वही जनता के कौनो तकलीफ के सुध तोरे सब लियत नाहीं हौ। अबहीं सुधर जाओ। हाँ तो भैया, हमें लोग चलित है, अब मिलब अगले वीडियो में। तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो, और गर्मी में हियाँ आराम से पसीना बहाओ, और जय श्री राम, जय गौ माता, और हिंदुत्व राष्ट्रवाद के नारा लगाओ। चलित है, जय हिंद, जय भारत।